भइया कल्लू, का भवा हो, काहे इतना दुखी हयो? ए भइया कल्लू, तू रहत हव तो गउँवा में तनी रौनक रहत है। रुकि जाओ भइया, रुकि जाओ, ना जाओ गउँवा छोड़ि के। अरे हमरे सबसे कवन सिकवा गिला है, जवन अइसन भागत हव मुँह छुपाई के? लाना दिल पे ठेस, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना गाँव कि हम परदेसी हो गए। ए भइया कल्लू, यस ना बोलो भइया, गउँवा भर तहार नाई दुश्मन है। अरे भइया कल्लू, मानत हई कि फुलगेना तोहरे संगरी बहुत अत्याचार करत ही, लेकिन हमरे सबसे कौन दुश्मनी है? काहे छोड़ि के भागा जात हो हमरे सबका? अरे हाँ कलुआ, अरे कम से कम हमरे सबके कहल का तो मानि जा, ना जा, यस ना कर कलुआ। हाँ कलुआ, बनवारी भइया सहिए कहत है, मानि जा बाऊ, मानि जा। ए सुखे काका, हमरे पीछे अब ना परो काका, हमरे पीछे बिल्कुलै ना परो। हम इतना कचाई गए हैं, इतना पीड़ित होइ गए हैं फुलगेना से कि अब तुमसे का बताई। इतना पीड़ित होइ गए हैं काका कि अब काउ कही तुमसे, हमार जिए की इच्छा नाई करत है। जान लियो काका, हमरा जाए के मना नाई रहा गउँवा छोड़ि के, तोहरे सबका छोड़ि के, लेकिन कौनो मेर से अपन जीव के मन के मनाई के परदेस जाइत है। जाब दुई चार पैसा अपन कमाबे करबे, अपन कमाए धामाए लेबे, ओकरे बाद आइब तो अपन घर बनवाइब, अकेले रहबे हमें साधु सन्यासी बन के। फुलगेना के हमें कौनो जरूरत नहीं, केहू से कौनो मतलबे नहीं राखब हम। जाओ तोहरे सभे लौट जाओ बड़के बप्पा, सुखे काका, अब हम नाई जाब वापस, हम जाइत परदेस तो जाइत है। नाही मने हम्मे तू ई बताई दियो कल्लू, मने तहार फुलगेनवा तोहरे ऊपर सितम ढावत ही, जुल्म करत ही, तो हमरे सबके कवन गलती है? मने तू चला जाबो कल्लू भइया गउँवा छोड़ि के, तो गउँवा में कौनो रौनकै नाई रहि जाई, पूरा गउँवा शमशान बन जाई, शमशान। ना जाओ बाबू, लौटि आओ। नाही, नाही काका, हम नाई वापस आइब, हम जाइत परदेस तो जाइत है। तब तू जात ह, तब मने यह गउँवा में हमरही सब रहि के का करा जाई? ई शमशान बनि जाई गउँवा पूरा। चलो, जहाँ तू जात हो, तहाँ हमरहू चला जाई संगरी तोहरे। हाँ, हाँ, जहाँ जाबो, तहाँ हमरहू सब चला जाई पीछे पीछे। चलो, तू हमरो सब चला जाई, कवन बात है? ए नाही काका, अइसन ना कहो काका, तोहरे सभे बड़ा बुजुर्ग मनई हो, गाँव के शोभा होत हो। हम रहबो तो जानो गाँव के मान सम्मान, इज्जत, मान मर्यादा कुल बना रही। अरे हमरे जैसन नालायक मनई के जाए दियो गाँव छोड़ि के, तोहरे सब गाँव में रहो। भगवान चाहिए तो फिर मुलाकात होई सुखे काका। अइसन ना बोलो कल्लू, अइसन ना बोलो। तू चला जाबो गउँवा छोड़ि के तो हमहू नाई रहब, हमहू चली जाब गउँवा छोड़ि के। कहूँ कहूँ चली जाब, बूड़ी जाब, धसी जाब, मरी जाब, लेकिन यही गाँव में नाई रहब। एक दाई कहित है कल्लू, मानि जाओ, लौट चलो घरा छोड़ि के, तोहरे बिना हम नाई रह पइबे कल्लू। अइसन है फुलगेना, देखो, अगर तुहे हमसे लगावे होत तो तू ई नियर हम्मे नाई पिटवाउतू, जैसे दुश्मने केउ पिटवावे। ए बताओ, तू हम्मे बन्हुआई के इतना मरुआयो है, इतना मरुआयो है कि हमरे कहाँ कहाँ करखी जमि के चोट लागि गा है कि हम केहू से बतावे लायक नाई हन। ना सोए पाइत है, ना उठ पाइत है, ना बैठ पाइत है। अब जाए लागेन तो काव कहत ही आई के कि ना जाओ छोड़ि के। ई बतिया पहिले काहे नाई तू सोचे रही फुलगेना, अब सोचत हियो? हाँ, हाँ, कल्लू, मानित है हमसे गलती होइगे, बहुत बड़ी गलती होइगे कल्लू, लेकिन एक ठो गलती का इतना बड़ा सजा ना दियो हम्मे। अइसन कलंक लइका हम जी नाई पाइब कल्लू, लौटि चलो, मानि जाओ हमार कल्लू। अइसन है फुलगेना, तू हटि जाओ कल्लू के सामने से, हटि जाओ, बस इतने भलाई है तहार। तू हमरे सबका संगरी देखि के सोधात नाई रही, तुहे हम देख लियइत है ना, तो हमार खून खौलि जात है। हटो तू यहाँ से तो बताई। हाँ, मने देखा बनवारी भइया, कैसे आए के मक्खन लगावत ही अब। जब वका बन्हुआए के मरुआवत रही, पिटवावत रही, तब नाई सोचे रही अइसन। जब केहू का हाथे में पकड़ाई जात है कलुआ, तो वका इतना मरुआई दियत ही, इतना मरुआई दियत ही कि उ चाहे मरि न जाए। पता नाई कौने जन्म के बदला निकारत ही ऐसे कलुआ से, फुलगेना। अब आही मक्खन लगावे देखो। जाओ, चली जाओ फुलगेना यहाँ से। देख लियो भाई, हमरे सबका माथा सटका है एकदम। चली जाओ यहाँ से तू अब। हाँ, हाँ, सुखे काका, मानित है हमसे गलती होइगे, तो हम्मे गलती के सजा यस काहे के दियत हो? हमार कल्लू हम्मे छोड़ि के चला जाए? हम्मे पुलिस का बुलाए के हम्मे जेल में डरवाए दे, मारो पीटो, हम कुल बर्दाश्त कइ लेब, लेकिन हमार कल्लू अगर हम्मे छोड़ि के चला जइहे काका, तो हम बिल्कुल नाई बर्दाश्त कइ पाइब। नाही, नाही, फुलगेना, तू हटि जाओ हमरे सामने से, हम जाइत है तो हम्मे जाए दियो। काहे से कि तुहे यह जिंदगी भर हमसे शिकायत रहा कि कलुआ एकदम लफंडू, लाजिस, आवारागर्दी करत है, घूमत है, बहुत निकम्मा किस्म का इंसान है, ना कमात है, ना धमात है, खाली दुई थरिया खाए लेत है, घूमत है। ऐसे अच्छा यह है कि हम जाइत है तो हम्मे जाए दियो तू। हाँ, तब आउर का, जात है कलुआ तो जाए दियो, अब तुहे रुपया के भूख है, रुपया के। अब कल्लू रुपया कमाए के लइहैं, तब तू अन्हर राखियो घरे। मैं एक बात बताए दियो कल्लू, रुकबो कि नाई रुकबो? बस हम यह एक बात पूछित है आखिरी बार। हम नाई रुकब फुलगेना, हम्मे रोके के कोशिश तो बिल्कुल ना करो। ई जान लियो तू कि हमार जीव जरि गया है तुमसे, अब हम्मे जाए दियो बस। ठीक है, तू नाई मनबो ना, ठीक है, लियो जाओ तब। हमरे ऊपर से चढ़ि के जाओ, ई जान लियो कि फुलगेना के लहास परा, हमरे ऊपर से चढ़ि के जाओ जहाँ तुहे जाए के होए। अगर तू हम्मे नाघि के गयो तो जान लियो तू नाघि के वह पार नाई गयो। और यहाँ फुलगेना गई, स्वर्ग सिधार लीहैं फुलगेना जुरते तुरंते। ठीक नाते कहित है कल्लू, रुकि जाओ, रुकि जाओ, नाई हमहू मरि जाब। अच्छा ठीक है कल्लू, रुकि जा, जब इतना कहत ही तो रुकि जाओ बाऊ। हाँ, और का कल्लू, मान जाओ, चलो अपने घर परिवार में मिलजुल के सबे रहो। हाँ कल्लू, बनवारी भैया सही कहत हैं, आपन तुहू फुलगेना मिलजुल के सबे रहो, हमरे सबे आपन मिलजुल के रहा जाई, नाहीं तू परदेस चला जाबो कल्लू तो गउँवा बीरान होइ जाई, बीरान।